कहत हई न माई, यहाँ दाई पेंसिनिया उते दे देतू न, त हमार जौन अंगूठिया टूटा रहा बनवाए लेइत। चल ले लेहू। है ना? हाँ, ले लेहू। पिछली दाई देहे रहू त चैनिया बनवाए रहे या पहिने हई। ठीक है। हाँ, और अब बाबू त हैं नाई, लेकिन इतना 10-20 हजार पावत हू, दे देबू त हमार मजे काम होइ जाए। नहीं, सही कहत हो बेटी, दे देब तो है। और का, नहीं भाभी के बताऊ जिन। नहीं, न बताऊ। उनका बतउबू ना, तो देइ न देही हो। एक दान उनका दिहे रहे, हाँ। उनका जिन देवा करा। अरे जाए, तू दबाए के धई लेवा करा। का से फसर फुसुर चलत बा? उहे कहत ही तोहई, कुछ बनवावे बिदा बात चलता। तू तो ऐसन सोची नहीं सकतू हमें कि बनवावे बिना कुछ। देखत है माई। अब का सोचिन है? अब ये नहीं कहे काने में बनवाए देम ना। कहत तो आई ना। अच्छा, ये बतावा, हम कुल बात छोड़ दे माई। हाँ। तो एनहई केथा बिन अपने लगा रखे, जब बियाह शादी होइ गया, जाए चाहे अपने ससुरे रहे के चाहे। कुछ देर रह ले, बिटिया फोन आई रहा। का कहें? जीजा करे रहन, कहत रहन कि जौन हो अपने हमरे बूढ़ा से कहि दे, हाँ। अगर ज्यादा उनकर मान सम्मान बाटे तो वहीं रखे रहे जी, नहीं हमरे घरे। अरे तो न जाए कमा धमाई न, कमाए वाली है, यहीं लिया। अरे बम्बई हन, बम्बई से आवे वाला हन, कहत हन हमार माई बाबू अकेले तो जब अइहीं तब जाबै न। जो हमें लगे फोन करिहैं तब बताओ कब और का। कहे तब कहत हन माई से बतिया मेरे लाज लागत है। अरे ई कौन लजात मनई है? उहे तो न, ए झूठे या माई आग लगावत नहीं नु, बियाह गई होवत बतावा खियावत खियावत। अब न कैसन उ बियाह, ई नहीं, हमरो बियाह शादी मौका देखबो, देखो नैहरे साल 6 महीने रहत। हाँ, त रहत। त हमार नैहर, तोहरे नैहर वाले पूछबे नाहीं करतन, त का जाबू? नहीं, तू ही रहा जवन झगड़ा जिन कर, जा तू सब है, काहे झगड़ा करत हऊ है? तोहई त मनई बढ़ाए हऊ, ये काहे झगड़ा करत हऊ? साल त ममाऊ रही हो, चली जइहैं, का करे अइहैं। अच्छा, चलो ठीक बा, हमहू जाई 2-4 साल रही का? कहाँ? नैहरवा। उ बियाह जइहैं तोहार भइया, कहीं तब घर वाला त तू काहे के नाहीं उबियात हऊ? अरे बिटिया है, जाए दे। हमहू त बिटिया है, त बिटिया है, तोहरे नैहरे वाले हमरे माइक नाहीं होइ जइहीं क्या? नहीं। बड़ी आऊ है। बड़ी नैहरे वाली भाई। झगड़ा काहे करत हऊ है? ई ना एक्को काम धाम कुछ करत धरत है, ये नहीं ऐसे ना करत जा। इतना तो सुकुवार बने देउ, आ तबे मनई बढ़ गया। केथा बिन भौजाई आई बा, केथा बिन पतोह लिया आई हऊ। भौजाई आई बा, भौजाई आई बस, बहुत जरूरत सास ससुर करे, तू ही बैठ के जीव का आफत बनी हऊ। जब हो ना बर्तन मजबू ना कुछ करबू, दुआर घर ऐसे ही रहा, अब देखी तू जरत रहा ऐसे। झगड़ा जिन करा ना, तू पतोह हऊ ना छोटवा। का पावत हऊ ये? का पाइहे, का एक रोटी बैठे बैठे चापत हऊ खाली का कढ़ैया बस। भले। हरदम चापा चापा जिन कहा करा, बेइज्जती होत तोहार। का बेइज्जती होत? माई, आस पड़ोस वाला सोची ही तो का कैसन लागे? तोहा काहे चापे चापे जिन करा करा? बिटिया त घूमे जाए हे माई, हमें 50 रुपये देते त 500 निकल जात है। हमहू जात है आज मछली शहर, त हमहू देतू काहे तू? जा भैया से मांगा। काहे भैया, ये काहे बोलिन है? तू दोनों हरदम झगड़ा कर, तू भैया पर निपटावत जा। अच्छा, इनकर बियाह भतारे से मांग, तू काहे न भैया से जा मांगा, कमाता है। मांगी जा, तू है काहे कल्लात बा? तू जा अपने सास ससुर से मांगा, अपने भतारे से मांगा, काहे बैठी माई बाबू के मुँह छै? मुँह छै। एक जगह ना, जा वही अगवाए, वो, ओके हम चढ़ाई, कह देता हूँ, वही ससुरे में रह। जब तू जाबू, तबे ओका कहब, तब जो नहीं। औतन हमार ननद नगद अही। तो तू कैसे नहीं नगद भाऊ? हमहू तो नगद अही। तो हमहू उतना करतब करी थे। ननद अही। बिटिया पैदा किहे हऊ, जन्मतई से ऐसे ही बा काई? हाँ, जन्मते से ऐसे। हम ओका बनाउब, खियाउब, नंदे के लड़कियन देखब, तब हम ननद बनाए है इतना। तोहरी के नाई, नाई। तू तो 4 दिन खाए नाई, तोहे पिराए लाग। भला तू ही कुकुरियस करबे करबू कुल। पावा चाप न ला बैठे बैठे तो ही देख माई, ये कैसे बोलत हईन। जबान बढ़ी जात बाटे, जानू ना। पतो है कि कुकुर बिलार करत हईन। का करी? बोले पड़ता। ननद छोट रहे ना, तब दीदी, दीदी कही जात है। आ, कह देब रोलिया, ए रोलिया, रोलिया। अरे, अब हम मार खाबे का? दीदी बनी, एकर मुँह ना देखा। कुकुर। अरे, ऐसे बोल जात है। काहे कल्लात बा बिटिया के? काहे कल्लात बा? तो हम ना जा रहे। ओ दिन फोनवा में हमरे माई से कहत रही, करे, ई अपने बिटिया का सिखाए है? अब ये रेरिया सकत ही, हम ना रेरिया सके। हम ना तो मम्मी से कुछ कहे है कबो। नहीं, बड़ी सिधाई बन गई, कुछ नहीं कहे है। कहिए कहे रहे? हम ना ऐसे बड़ बड़ आँख देखावत हऊ। तू ना करो, तार बिटिया कहे रही। हम कब कहे रहे? कहे ना रही वो दिन फोनवा में। भले कहे रहे, वैसे तोहार करतबो वही। तू चली जा तू ना, हम एकदम ठंडा हो जाई। हाँ, तू तो ठंडा हो जाबू। कपारे। हाँ, तो हम ऐसे रहब, तोहे दुबरवाए के ऐसे टिटिहरी कह देबै। चापत त बाऊ, हाँ, भले तहू चाप ना। हमें तो मिलते ना। बने के तो मसक लेते पहले ही। ये खुदई बाइन दुया करत हिन, बिटिया केतना चपाई जाई, हमार बिटिया केतनी मोटाई जाई, पतोहो बिना उहो जर फूट कर। कवर फोन आवे जात है ये। ए माई, जौन तलवा मारे रहते ना, मारे रहा कर ऐसे घिया उआ में। हाँ, आई हैं सिखावे, सिखा। और का? तलवा मार रहा कर भाई, और कुछ सिखाई दही, बिस्तरवा गायब कइ दू, घरवा गायब कइ दू। इनके के नहीं, हम जब नैहरे बैठब, तेज तेज समय जिन जानू, बैठब चले जाबू। एका तुसे झगड़ा कइ ले जब इनकर आदमी इतना कमात है, बहरे रहत, सरकारी नौकरी करत है, तब और छोटकी भौजी देखा, कुछ नाहीं कमात है ओकर आदमी, तब ओकर दिल केतना बड़ा बा। आइत है तब गोड़ दबावत है। अरे अब तू झांखा जिन, तोहरो आदमी बिटिया कमाए लागे। अब कमात है। छोटकी भौजी तारीफ, छोटकी भौजी बोलत ना। ए माई, जब ल ना कमइही हो, तब ल पेंशनिया देहे जाए, ओकरे बाद हम खुदे तोका बनवाए देबे। चलो ठीक बात है। पतोह नाहीं है तोहरे, बिटिया देबू पेंसिल बनवावे ना? हमें जब देहे। अब भाई, इतना ही नाहीं, 5 बीघा बा, 1 बीघा लेब। आवा लूहू। लेब, ऐसे लेब। अब ना रूल I गए बा, बिटियो के हिस्सा झोटिया पकड़ निकाल दे, चली जाबू, आऊ लेब। ऐसे झोटिया नाय नाय खुमुच खुमुच ले जाबे। सास ससुर के सेवा करे सीखा, जा सास ससुर के लगे रहा, वहीं अपने भतारे के लायक समझो। 5 बीघा बा, 2 बीघा तू लूहू, 2 बीघा हो, 1 बीघा हम नाहीं ले सकित। पाँचों भाई में फोरा डालाई। फोरा डालाई, ऐसे डालब। आवा डाला, डलवाई तो ऐसे डाला। चार जनी सीधी पाई जाऊ ना, लेकिन हम नाहीं सीधी है। ऐठब हमहू, चला तू केस। चल माई, हम तई मिल के ना छोटकी भौजी के एक मंगलसूत्र बनवाई देई। ये देख, इतना बड़ा बड़ा पहिने हईन। बनवावा। इनकर भतार कमाता। छोटकी के हम खुदई बनवाई देले, तू का देबू? तोहार खाए बिना आटी बा, जा तू। छोटकी के देख के तू जरत हू। अरे राम, जा तू अपने भतरा कमाइए लिए बनवाई दे, तू बड़ी खुश रहित हमहू। पाए हो माई के दई देई, दई देई के रटे रहत हू, दई देई। गिरोरा जिन करा हमें, समझू कि नाहीं? मना त कहत तोहे खमच के मारी, लेकिन हमार बसई नाहीं चलत। नहीं, नहीं, मारते मना कहत दरेर दे, मुँह ऐसे हो जाए तोहार सही में। इतना बोलत बा। कुकुर जैसन होत है, जे कुकुर होई खोए। हाँ, तोर ऐसे करबई। तोर जैसे चिपीड़ी। देख माई, अब हाँ, हम इन्हें बजाए देबे, हमार अब खीस निपोरत अहिने। बजाए दे, बैंड, जो कतौ बाजा बजत हो, छिन के बजाए ले। का झगड़ा फाने हो तू सब? तू चली जाइए से, बूढ़ा। तोहई ऐसे बटबै के हूँ। ले, हम जात हई, झगड़ा करत जाइत हियन। जा। मरत जाइत हियन। अब हम जात हई, मरत जात तू सब देखा, अब का करत। जैसे माई वैसे बिटिया, जैसे काकर वैसे बिया। अब माई जात ना, रुका तोहे बताई। अब तोहू लतिया आई बाप। का करबू? अब तोहे बताई, बोला या। काहे चली जाई? यहीं रहबे हमरे घर में झगड़ा। ऐसे ही रहत तय कर, देखी का करत छे। बैठी रहो, बैठी रहो। माई बाबू के ना, माई बाबू कनिया उरिये सैठे रहा वैसे ही। कनिया देखो, तोहरे ऐसा कुछ नहीं आए। चपहर कैसे निकाला, उ जानी था, हम यो समझे रहो। इहे तोहरे आवत है, भतार त इतना इतना नोट कमात है बे। तबे त कमात हमारो तोरे तबे रुबबिये बेतना। तबे बैठी है का माई बाबू मुस मुस ले जाई ना। देखे, एक साल बाद आऊ वैसे नए 10 तोला के पहिन के आई, तब देखे ऐसे जरबे। उ लुलुलावा का तोका दे रे, कमात है ये। उ न दे, जौन माई के पेंशनिया आवता। बाबू हमार मास्टर रहन, आवत ना। आजे खटक डाला मी घरे में, आजे बर्तन खटखटाए, घबराऊ जिन। नब काल तू लुगरी लेके चल दू ससुरत कहे का रहे। हे ही जाब, हे ही। दौड़त जाबू। अब हाँ तोका ही कूच देबे, हमार जीव भी आवत है। अब आज जुल्फियो पार कहीं लतियावे लगा। तोहर मन ज्यादा ही बढ़ा बा। घूरू जिन। देखित है ना। बटने साख ले लियो, वैसे वैसे करत हाँ, भैयो हमार सुनत है, मइयो हमार सुनत है, तोहे देखा कैसे ना बताई। बटबे किए तो सब सुनबे करे। तै खाली हमहीं से लड़ ले, और के तोर सुनत है, कतौ जाए के चलाई ले, गलवई के बा। चलाई ले, समझे? तोरे के नहीं ना आई है। हर जगह गालई चले, हर चले हर। जैसे तोर। छुछुन्नी है। कुकुरी है। खाना बनाई देही, गढ़ा के पानी ये सुबह ही देही, वही में के थाउ लाए ना। तबो चाटत है रे, जिन खा। का करी, चाटे के परे, वैसे रहब का? नहीं, मोटाइया पच जाए। पच जाए। एस बनवाथिन कुकुरौ न पूछे। कुकुर है तबे त पूछत है ना, तबे जाबे लबर लबर चाटे। कुल नैहरे वाले तोर कुकुर हन, तई इहे सीख के आई है। ई ना ते खराब खाना बाई, तई थोड़ से कमे खाते, लेकिन तबो ना छोड़ते। कितना भाई भरी भरी चाप के धई देत हूँ। जैसे तई आँखी त कुछ देखे नाहीं है, दूधी माठा पुठ बैठी ही, चाप लेही। और सब्जी में हाथ मार देब, थोबड़वे फाड़ जाए तोहार, गुस्सा लगवाऊ त। इटवा देखत हौ ना, फाड़ दे, मोहना निकुरे जाए। ऐसे मार देब बहन ना। हट, कुकुर नहीं त भाई, देख रे माई, लड़त ही। बोला ही माई, बोला। अरे माई रे। आवा, आवा। अरे बाप रे बाप। पतोहू केतना मन बड़ करे हऊ, मार के गई बा। कुकुर नहीं त। बड़ी आइन है।